मार के। आज तोहका बिना मार चाहे रात देखी थी, आज बतावत तोहका आज और कर दे। हैं? ई सब तोहार कायदा है? चल। हैं? आज तोहका बिना मार चाहे रात ना। हमका ई बतावा, लखू चंद पैदा करे का? लखू चंद पैदा करे। बोलावा निपोरी, कहाँ गए, मारब बीसों लाठी। कैसे मैं तकलीफ मारू ना? हमका ई मत बता। का जनी का करता है, घरा में गवा हा, का इन्हन कुटकुटात है। हम कहत ही, हमका साफ साफ बता दे, केथी बतलात रहू, हँस हँस के बतलात रहू, बता दे। का तोरी मारे के बतियाबे ना करी, का गाँव देश मनई हन बोलत है। हम कहत ही, हमार जीव जिन जरवा कर, ना तोका हम बहुत मारब, तेका बता देत ही हम। जरत बा, जराई दई से, हम का करी, मैं तहार दिक्कत है जरत। तोका हम छूट तई छोड़ देई ना, तू बतलाबू गैर मर्द से, हैं? गैर ना होई, गाँव मनई समझे बोलत है। गाँव के मनई रहन तो हँस के तू बात करबू, हमसे कबो हँस के बात करे है? नाही, तो बोली मारत है, नाही तोसी बतियात है। तोरे एक पैसे के तमीज नहीं ना। हाँ, नाही है। हाँ, काहे बतलात रहे थे पहले बता। बतियाबे से का करबा? बतियाबे ते? तोरी मारत बतियाबे? बतियाबे ना करी, बोलत अब भाई है। डंडा से मारत तोका भाई। तू मारे देखित कैसे मारत है। रुका ता, तोका हाथ हम बताई। हाँ, जब देखा तब। का जनी का कुटुर कुटुर लगाए रहत हन। का भाई? कुछ ना, ये नहीं दुई जने पता नहीं का भा है। आज करीब 5-6 रोज से, जब से उ राखी बांध के आए बा, तब से मनोजवा वहीं दिन भी कुट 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 कुट, जब देखा तब दोनों जने मुँह तोड़ी करत रहन, पता नहीं का करत रहत हन। आज तू मारा देखित कैसे मारत, हमहू मारत तोहका। आज तोहका हम मार दे। अरे भगवान। आज तोहका बिना मार चाहे रात देखित के आज बतावत तोहका आज। हाँ? हाँ, अपने मन का भाई, हाँ? हाँ? देख, मार डाला बहन हमका। वो हमारा तो है का? देखा था? देख भाई। का भा रे? का करता हा? और करबे? हाँ? बोल, बोल, और करबे? हाँ? हाँ? और करबे? हाँ? ई सब तोहार कायदा है? चल। हाँ? आज तोहका बिना मार चाहे रहब ना। काहे मारता है? आज तोहका। काहे मारता है? दिन बाबू शांत रहा, काहे मारता है? हाँ, इनका काहे मारता है? जानते ना तू अबे इनका। भाई। आज हम कहियो रोज से देखत है, कुटुर कुटुर तोहार दू जने होत है। बात का है रे? बात का बा? ये खुद जानती है, ये खुदे जानती है। तू ना बता सकत है। इन्हें से पूछा का करत रही हैं? हम कहत ही, बात का है, बताओ पहले। बात बाबू ये खुद जानती है। ये बतावा, हंस हंस के बतलाई है कैसे? हैं? का रोए रोए बतला जात है? हंसबे तो भाई। आज इनका हम मार डाल। अरे, अरे, भाई। अब भाई मारब जौन फेंक ना मुंह फाटा हो जाएगा, जान जा, होश में हो जाया। जाने, हम दिमाग खराब तो है। कान दोनों चल दी। मारा तू, देखी कैसे मारा था हमारे रे। बाबू, तोहरे बढ़ावा आटे, माइक बढ़ावा आटे। हम ना कहबे ना, तो अपन राज समझेंगे नहीं। ए दुल्हन, ए। एकर आदत होई अब हमेशा ही के। कही, तू रुका। हमरा अब हम नहीं है, बताई देता ही। कहा था मन हो ये है तू। एकर हमेशा के आदत, जब देखा तबे हमका मारत रही है। और मारत तोहका भाई। हाँ, हम तो परेशान हो गया। नहीं रहा, अपन फैलाई हम रहबे ना करब। गाँव अंदर के है यहाँ तू। ए दुल्हन। बात हम कहते हैं। दुल्हन का सही लौट गया, बुराई बदनामी जिन करावा। जाए धक्का दिन इनका, जाए दिया। बहुत मिल गई है हमका। बनाए खियाए थे। तोय बनाए खियोई, काहे मारे रे? काहे मारे? काहे मारे? काहे मारे? काहे मारे? बता। बता जल्दी। काहे मारे है? मतलब केहू बोले, हंस के बोल दी तो उ पाप कह दीस। हैं? तोरे अंदर शंका के बीमारी घुस रही है, मार देब ना। हरामखोर। खोल दी बात। कवन बात खोलई का है? हैं? ए अपने नैहरे के यार से मीठ मीठ बात हंस हंस के बतलात रही हो, हम बहुत कहो बतलानी ही। अरे हम कहत ही नैहरे में केहू मिल गया गाँव देश का मनई। भतीजो तीजो से मनई हंसते ना, बोलते ना, मजाक ना कर। नहीं। हाँ। हाँ, अब लिया आवे कभो न जावे इनका। ऐसे मेहरारू 52 मिल गई है हमका। अरे ये हाँ। कौन मिली है? तू हाँ। भोग लेबे का, तोहका बता देत ही बच्चा, भोग लेबे। का भोग लेबे? हाँ, एक रोटी के तरसी जाबे। अब रोटी हम बनाऊ, हाँ, परेशान ना हो, हाँ, हाँ। तू बनवा खियावा। हाँ। समझ गया कि नहीं? लेकिन तोहरा जो तय है, ये तो हमार जान ही है। का करियो, का करी, मार डाला? हाँ? के कहा? एक बात बताई, पतोह हो तो ना, बहुत सिरजे के यहीं बहुत आहिस्ता में उनका समझावा जात, कौनो भी बात हो तो का समझे के चाही। बिना समझे, बिना कौनो बात का तू डायरेक्ट मारे पीटे लगा। अरे यार, धिक्कार है। का धिक्कार है? का जानत है, हैं? का जानत है, हैं? हमसे 1 मिनट बात करती, हंस के कहो बात करी, एक मीठी बोल बोले हैं। तो हाँ, हैं? सहुरवे वैसे बा। बस। तोहरे तब कत्ता है और कुछ नहीं है। कुकुरे के ना, हमेशा खौखियात रहबे, के तोहसी बोले रे? खौखियात ही? नाही, अरे कौनो चीज के समझा जात। कौनो चीज मांग ले, जौन अटे एक कुकुर उकुर ही, है ला, है ला। कौनो चीज तू लिया के ओकर देत है, सब सिंगार करावत है। काव नहीं पावत यहाँ? के लाके देता है? भैया न दे तो न पावे। हाँ। तू देता है। सब चीज पावत यहाँ है। हाँ, तो के देता है? हाँ। जेका खलत है मारे पे, ओ देता है। हमका तो लगता तू ही सब सिखावत पढ़ावत है। हाँ, हम सिखावत पढ़ावत जे बोल दे सही, उ सिखावत पढ़ावत है। और का हो? हम कहत है, हम कहत है, यही घर में बाटी, कबो हमसे हंस के बोली ही, हैं? पहले अपने सहूर एक दोष दे, अपने सहूर एक दोष दे। सहूर नहीं, इनका हम फोन सोन तोरू दे दे ही, मतलब है, इनका हम बात करउबे, हैं? हम आज तक रास्ता जाई तो केहू आज तक नजर उठा के ना लखे ही। ये हमका जौन अटे, हमरे पीठ पीछे छुरा भोंकती हैं और कुछ न करती हैं। बाबू, एक बात रही, तू और तू दुइनो ये हमरे बीच में जिन बोला, हमरे दुइनो पर। अरे हाँ, तो का मारा चाहे हम मार डाई, चाहे काट डाई। अरे हाँ। हाँ, ऐसन तो तोहरे कहे। तोहरे धाक है। चला, एकरे मुँहे पकड़ के ला धाक है, मार जाया। हाँ, मैं? हाँ, ऐसे कुछ लग ओए, अब उबो न करिहे, जौन जौन लाठी देहे ही। हाँ। तोहरे हमका जानी नहीं के ही। कराएं अपने मन का, भोगिहैं और कुछ ना। ये भोगिहैं। माई तोहका बताए देता है, ऊ भोगान भोगिहैं ना कि जेके कौनो हद ना है ना। अरे कहत बा कि सिखाए यहाँ। अब बोल, कहत है बोला जिन दूनो जने हमरे दुइ जने के बीच में। इनका छोड़ दे हमारा। हाँ? उहो तो केहू के बिटिया आटे। अरे भाई, हम कहत है, हाँ? जैसे आपन वैसे दूसरों को समझे। अरे वो दूसरे के या, आपन अरे अब तो हमार होई गए ऊ। हमार होई गए ना। हाँ? अरे बियाह कई के आपन पूरा घर परिवार छोड़ के आए बा हमरे की। हाँ? हैं? तो का ससुर के बने? जाए द्या। और नहु चली गई, रोकत है, "दुलहिन रुक जा, दुलहिन रुक जा।" का करे जब फरुआ का बेटा जौने से मारत रही। बतावा। जाए दे, का करे के है? भोगई का करे के है? अब बनवे की आवे ये? बनाई अब बनाई है ना, तनका हम मारब फिर अब। इहो बता दे। का जानी कहाँ गएन परदा, तो बुढ़ऊ वहाँ नहू ना घूमत छुट्टी पौतेन। दुआरे मोहारे ना केहू रहतेन कि रहें। अब रहब ना, जब देखा तबे हमका मारत रहत हैं। आदत होइ गए इनकर हमेशा के हम इनके मारे के। पता नहीं कौने घरे शादी बियाह हमार कराई देहे ही। ये तू करू हमार जौने घरे बियाह कराई दे, नरक भा बाटे। का भा? हम ये रहब, हम ना बताई देत ही। का भा बताऊ? का बिट्टी? जब देखा तबे मारत रहत हैं हमका। केथा बिना मारेन हम पूछत ही। हमका का पता कथा बिना मारत हैं, हमेशा चिल्लात रही हैं हमका। आवे जब प्रताप का जनका हम बताई, पठाई हम ही हम ये लगे। जाब, हम ना बताई देत ही। जिन जा। नरक मचाई दे हैं। इतने इनका सब दिमाग ज्यादा चले लागब। जब देखा तब मारत रहतन बिटिया के हमरे। देखे तो डंडा से मारे हैं ना इतने तेजी। अरे मोरी माई रे, देखो तो, ये बिटिया के हमरे मारे हैं, एकदम करिया कर डाए हैं हमार। दरवाजा बंद कर मारत रहे हैं हमको। आवे दे तो इनके हम बताई थे। आ जा भैया बस। का जानी कहाँ चला गया है ना वो। हमार किस्मत फूटी रे, जोनिया घरे मार बियाह करू है। तू शांत रह, हम बताई थे इनका। इनके घरे जानता मेहरारू रहन, का जाना है मेहरारू का दरे सबे। हम ये जाबो, हम ना बताई देते। कहाँ तू घूमत हा? का भा, केथा बिना रोवत ही? केथा बिना रोवत यहाँ का? देखा तो हमारे यहाँ बिटिया का करिया कइ ले हैं, एकदम करिया कइ दे हैं डंडा से। फरुआ बेटे से मारत रहन हमका। इतनी बड़ी उनका हिम्मत? का भा, कौनो बात भा होए? कुछ नहीं, पता नहीं, कब बिना फालतू ऐसे मारत रहत हैं हमका। सब कुछ ज्यादा चलता है, मेहरारू बा नहीं, तो का जाना मेहरारू कदर कैसे होत घरे में। के मारी सर? तोरे जीजा मारे ना, और के मारे? बात तो वहाँ मेहरारू ना। हम कहते केहू उनके घरे में बा, वह जीवा बाटे एक ही। जा तू, हम तो कहते। चाही केथा बिना मारे यहाँ। केथा बिना मारे, तू कुछ ना कहू। नहीं, हम कुछ नहीं कहे, हम का कहबे इनका। जब से राखी बांध के हमका लिया गया ना, रोज ऐसे कचाहिन करत हैं घरे में। हम कहत ही जा तू। अरे जाए तो ठीक है, बतिया तो क्लियर हो गया ही, मारत हन केथा बिना। तो जो नहीं है बम्बई रहत हन ना अनिल, आए ना रहन अपने खिए, इनसे हंस के बतियात रहे, ई बिना मारत हन हमका, कहत हन इनसे हंस हंस के बतियात हैं। हंस के बतलाई दू तो। जाबे के ना तू हमका। अंगरे हमें शंका ही लाग रहा था। अरे तो हम हुआ, हमार कौन गिनती हो, बाबा कहाँ गा हैं? का जानी कहाँ गा हो? वो तो हम ना दुआर मोहारा से छुछुआ बाबा हो दिन लिया के चला जाई तो अपन बतिया ले, हमका वहीं गदेला समझ के चहेंट लेंगे ना जनतू तू। जा देख ले कहाँ बाटे नो, का जानी कहाँ गा हैं। ये बहुत शंका ही करे लाग है एकदम से। देख के आवत। तू चुप रह, हम बताई तुमको, जा देख के आवा, बुलाई के, जहाँ हो। इनके इतनी बड़ी हिम्मत हो, जब देखा तब बिटिया के हमरे मारत रही हैं। कहाँ रहा इतनी देरी से? अरे रहे वो रहे, दुलहिनिया जो अटे, पतो जो अटे रखे रही, पकौड़ी बनाई रही, वो का। ये खाबे करबे दूसरे के घरे बने तो कहबे पेट पिरात है। चला घरे, सब लखत हैं, घरा रहा करा। अरे अब कहाँ दौड़ा जाता है? तोहिन के हेरा जाता है और कहाँ? तो इतनी हिम्मत, जब देखा तब मारत पीटत रहत हैं बिटिया हमरे। अरे तनी खोंख देवा करा, तू तो चुप्पे से मुँह बोलत रहबे, घरे पहुँचबे त बोलती ना करे। बताओ, खोंखे वाली ना, दूसरे चला ही है। दूसरे खियाँ बैठा है, खात है। गए रहा? मतलब हम देखात नहीं का? देखात है, लेकिन कहाँ गए रहा पूछत ही। पकौड़ी खात है ना दूसरे के घरे। इनका और हाथ भरे के जीभ भरत, घरे ना पौते कौनो चीज खाई के। घरे कान कैसे बनत नीके ना? हाँ, दूसरे खाते ज्यादा बनवा नीक लागत तो का? बिट्टी कब आई? बिट्टी कब आई? बिट्टी के मार के भगियाइ देना और कब आई बिट्टी? अब यहाँ चला जाई लगते। के आओ, के आओ मार के भगियाई? बताओ। जीजा, जीजा नहीं और के? उनका इतनी बड़ी हिम्मत की, जब बिटिया हमरे मारे आ देखा तक करिया बाबा कुलिया। पीठ ऊठ करिया भया है। अब हम ना बाबा बताइ देते ही हैं। ये जान ला बिट्टी, उनका जान ला कि एकदम ऐसे उनका घर गाँव में चवा देब, ये जान ला। उनके कैसे मजाल, हमरे फूल इतना आते, उनको कैसे मारे? हाँ, तो जा ही लग। चलाओ चली। चलाओ चली। चलाओ चली। बहुत होई गयो। बोले बहुत। हम कहते उनका हम रहा नहीं दे। वो छोड़े जिन, जौन उनसे बन, तौने कह डाले उनका सब। चल बेटी, घरे उठ। उनका सब के इतनी बड़ी हिम्मत हो, बियाह कइ दे है, जाना बेच दे है अपन बिटिया हम। बाबू। हाँ। आते टाइम बहरे जाते ही, शाम तक के लौटबे, ठीक है? खनवा के बनाई रे? अरे, अउबे तो बनउबे का, 7-8 बजे रतिया ताई का। भरता और रोटी। का भैया, दांत ना ना हमसे भरता रोटी खवाए कटे। अरे, हम कहा तही एक दिन यह खाए ले जा। नहीं, नहीं, एक मिनट माई, एक दिन यह खाए ले तो भियान से? तो भियान से बनाउब का, सब्जी, रोटी, दाल, चाउर सब बनाउब। नहीं, नहीं, आजे संझा से बने, इहो बताइ देते हैं तो का नहीं, अपनो व्यवस्था तू कइ लेहा। बस, जब अपने मन का चलता है, तो वह काम होई, इहो बताइ देते हैं। हाँ, चाहे अपने मन का है ये ही है, चाहे भरता रोटी खाए, चाहे खावा जी के। हाँ, जा। इहो बताइ देते हैं। और सब कुछ सही आटे, नहीं तो आज दिन देखे के न पड़ता। अब तू हियाँ चला जा, नहीं हमार चप्पल उतर जाए, इहो बताइ देते हैं। एक बात लेकिन तू बाबू टाइट रहता बस मारा इन पे। हाँ, तब वहीं उनका हम सुधार दे, लेकिन आन होते ना, तो 20 लाठी मारे होते। अरे चला जाबे जेल के अंदर, इहो बताइ देत है, होश में होइ जाया। इतना बहुत लगावत। लगाइहे ते सीख जइहे कायदे से। देखत क्या? सब अपने अपने जेके जौन मन कहे उहे करत हैं। मन भा हाँ की। हैं? कहो, हमका ई बतावा, लक्खू चंद पैदा करे का? अरे बैठते त लक्खू चंद, कौन लक्खू चंद पैदा करे? बोलावा निपोरी, कहाँ गए मारब बीसों लाठी। एकदम नकली मारे ना, हमका ई बता। सही या कहती तू करिए होइए। कैसे मारे? भैया हो पहुँचे हमहू छोड़ाए है, का करी आखिर? उन्हों को रोकत रहे, दुल्हन रुक जा, बैठा। नहीं मतलब छोड़ा गया कि उनका कुछ बोलबे करबो कर। अरे बोले है, मारे है और का करी अब? कहाँ गए उनका बुलाओ। बुलाओ उनका पहले। वो तो गएन कतो। गएन कि भैया झग आई हैं, दिक्कत है। अरे भैया, भैया काहे बरे देव यार, बैठा। अरे बैठे ना आया ही, बैठे रहे घर आदमी, बैठे। अरे बैठबे बात पहले देखा, बैठ के समझा, सब ठीक है, बैठा। अरे कौनो गलती हो का बतावा, मारा पीटा ई गलत बात नहीं है ना। एक मतलब ई हटे कि दे जा उनका सर, ओए मारे खाली तू, हम जब आई त ऐसे हमका का। एक बात बताई, अब जस दिन धरा जू जामा से जुटा रहे हैं, नहीं मारे ना पाए। मायू रही ही, हमहू रहे, वह जौन मार दे रहन, मार दे रहन है। ना, ना कि अच्छा, हम एक चीज जाने चाहत ही। हाँ। बात का रही, बात हमका क्लियर कर दे, मारे के था बिना। का बेच दे रही बताओ, का बेचे रही हमका बताओ सब। आराम से बाबा। इतना उखड़ा जिन। बतिया का रही, वह जाना चाहत है। हम कहत है कि बात कुछ ना रही, ए जब से रक्षाबंधन होइ गए, मतलब आए ही राखी बांध के, हाँ। ओकरे बाद से भैया हो, इनके दोनों जने के पता नहीं का कुटुर कटर, कुटुर कटर होत रहा। अब आज हम यहीं दुआरे बैठा रहे, आए? हाँ। ए जौन ते घरे से आवाज आए, माई कतो से आई, तो कहीं कावा, हम कहे का जनी का दोनों जने कुटुर कुटुर करता हाँ। तो तनिन तनिन बेर में जैसे माई बैठत यहाँ चिल्लान दुल्हन बड़े जोर से, तो हम हियाँ से भाग के गए, दरवाजा बंद रहा, खोले दरवाजा। तो जौन ते उहे देखा, हम झूठ न बोलब, डंडा ले रहे, डंडा से मार दे रहे। हम फिर पकड़ के डंडा छोड़ लीन है, इनका हम बाहर खींच लाए हैं। एक मिनट, एक मिनट। डंडा देखा चाहत हूँ, डंडा दिखा दिए भाई ने। देखा डंडा, अब हम बतावत है, पहले पूरी हम बतियत सुन ले हमारे। हाँ, बताओ। ते इनका हम खींच के लाए, हम कहे बात का रही रे, काहे बरे मारता हतै? कहेन ए जौन आटे हुआँ हंस हंस के बतलात रही। कैसी? तुहै पूछे के रहा। तब भाई हम कहत है नैहरे मनई जाए, केहू न केहू भा या केहू आइन गया है, त मान ले बोले बतलाए। मतलब केहू हंस के बोल लेन तो ओकर मनई के पीठे लाल कइ दे, करिया होइ गया है पीठ एकदम। तो उहे भैया हो, इनका हम मारे, पाँच सात झापड़ मारे है, खूब मारे है। नहीं, हमका ई बता द्या, हमार नतिनिया मर गया, लौटा देबे सबको? हमका ये इतना बता द्या बस। केहू लौटा देत है? जौन मार मारे ना, देखे बा, पूरी उल्टा बोलत है, बेटवा उल्टा बोलत है। बाबा, शांत रहा। कसाई ना है ना कि मार के मुँह नहीं लेबा। छोड़ा, बतावत तहाँ छोड़ावत है, का करबे? हैं? मारा गएन, पीटा गएन, गरियावा गएन। हम सब खुदे जौन आटे उ करे के हम कहे देखा, बहुत डांटे है, बहुत बोले, उनका कहे, हम कहे दुल्हन रहा, रुक जा, सुन ले बात, ना मानी वो बेग बोलवावा, उनका बोलवावा, कहाँ सामने बात हुई है, वो अबहीं गएन, कहन कि हम लौटब संझा तक का। मतलब कहे सुने में नान का। अब का बताई अब हम, समझा? वो मतलब है वो कहे सुने में आइए ना, ना। अब कैसी का हम कही? बस फिर ये समझता है तो ये समझ, लेकिन इतना बेफजूल के बात जिन करा कि मर जाए तो लौटा, दुनिया में केहू लौटाए बा कि वहीं लौटाओ? वो बात सब ठीक है, खून खौल गया इतना नातिन माई से, आए हम गाँव से घूम तोहार के। खून खौल के का हमार खून निकला? हम सब खुदे जौन ते बिगड़त रहे भाई, का करिए? का कराएं, सब गलती जब उन्हीं का करबे अब हम। मारे गरियाए, ढकेले बहियाए, और का चाहत? हमका एक चीज बता दे जाए, दोनों जन, काव नहीं दे, पहले ही बतावा, काव नहीं दे? हम तो दे ले, कौनो बातें ना करते है। ई बतावा, गोड़ हाथ जोड़े कि हमका जोड़े टे, भैया हमार बहुत सभ्य परिवार है, हम कैसे कह दे, वैसे कह दे, साथ ना रही, अपने नतनी के बियाह कह दे। ओका तो हम पहले न बताए रहे कि हमार और एक चीज आप कहे रहेन कि लड़किया बहुत सीधा है, अब यह आ सिधाई कि केहू के मारे, करिया होइ जा पीठ। हैं? ओकरे बाद में सब चीज करे, कराए, हैं? कहा तो हमरे सब चीज भैया बहुत समझदार है। और कहो कहाँ से निकल गए? और नहीं देखा चाहो तो वो दिखाई दी, एको मिनट न लागे अब आई ना, ये जान ले। तो झगड़ा के बढ़ाऊ बा, अब और का बताई? एको मिनट न लागे, सीधा हो जाए, जैसे एकदम ऐसे सुई सीधा न हो जाए, तो जान ले बनवा के जौन रख के दुई तागी जान ले। इतना नाचत का बा? का नाचत हा? जौन होइ गया, हम एका ना कहत ही हमरे गलती ना, ना, हम सरासर अपनेन के गलती मानत ही, लेकिन अब हम का करी आखिर बतावा? करे के मतलब ई हटे, मान लिया ऐसे सब कुछ है, जब बियाह होत के समय काहे कहा कि हम पूरा जिम्मेदारी लेते हैं? हैं? हाँ, तो खियावत हाँ, पहिरावत हाँ, दौड़ बाजत हाँ, उही के मारत हाँ, तोहरी के छपटावत हाँ, और का चाहत है? और नहीं जो समझ लिया, गोड़ पूजे मुंह नहीं पीटे, एको मिनट न लागे उनका हम दिखाई दिए भाई ने कहा। जा दिखावा। चुप रह माई। काहे केतना उखड़त है? मतलब केहू के बहिन बिटिया तू सब मरबे, ओकरे बादो आए, इतना ठीक है, कौनो दिक्कत ना है। चुप मारे रहा, गलती जब अपनी के बात का करी? हाँ, जेके जौन मन चाहे बोले। हम कहता इनकी बिटिया से पूछ ले, हम सब इतना दुख दीन, हम सब इतना मारे गरियाए। वो बात सब ठीक है, उम्र कितनी है उनका? अरे फूल इतना आती न बियाह कइ दे, हम कहे जाए दे। सब परिवार है, लाइन लेंथ से यहाँ सब ठीक है। कहो, ई हमका नजारा दिखावे लागे, एको मिनट न लागे। रोवत तो वहाँ जब से गए हैं बाबा, गाँव गरहन गए, बोलाए के लाए, आ गई तो ओकरे बाद तब तक रोतिन तो वहाँ चाहे जेन हो, हम ही मारा जाब तो रो। कहा कतो हमरे बेटौना के लगाए दे। हम कहे, "भाई चला सही है, हमरो की नातिनिया होइ जाए।" अब कही दी। तो अब हम का बताई, अब हम हाल यह है भाई, अब जैसे समझ हम चली लिया है। नंबर हो फोन करा। हम कहते लिया विदाई उदाई कुछ न होए, ऐसे चला लिया है वहाँ। फाइनल जब तक होए न जाए, विदाई होए ना। बोलवावा बाबा, उनको बताई। बुलावा। जवाब दें उनका, कुंवारेन काहे को, इतना काहे को मारेन? चला ठीक है, दो चार बात बोल दे, एक हाथ हाथ होई के गलती कौनो करे हाँ। अब पता लागत क्या तू फोन, मतलब के उस हंस के बोल दे, मारे लगबे हो। हमहू भैया हो, वही बतिये डांटे हैं, मारे हैं हम, लेकिन अब का करी? ई सब गलत बात क्या बोलवाओ, जहाँ गाँव गाँव हम सब वही हम कहत है, मरऊ तू होते, ऐसे न मारा, मनइये मरी। बाबा हो, बोलवावा, कहाँ गा? बोलवावा, विदाई उदाई के चक्कर में ना रहा, बिना ओथक विदाई सपन देखा। बुलावा बहिने, हमसे हाथ मिला ले, पीठ पर गए, हम चला जाओ अपन गलती लेके, ये जान लिया। ओका जानता ही, लेकिन अब का बताई, देखा पूरा, हाँ, देखा, ओका देखा, फोन करता है। बिना ओथक नहीं दिक्कत है, जान ला, हाथ उठा दे है, वैसे थोड़ी विदाई हुई है। हमार पता लाग कल देखा, हमारे बात का, भाई, बुरा जिन मानो, बात ई बात यह है, तू सबको सही है, हमका एका ना दिक्कत है। दिक्कत ई है कि मान ला आज वो कहे सुने में ना है ना, अब कलो न कहे तूने मेरे केकरे भरोसे में भेजी? अरे भाई, जहाँ जात हम खुदे जौन ते का सब को ना करता ही, बात ई ना है ना, लेकिन अब का करी, अब जौन कह डाइन हम वे बात। हाल ये है। पाउजेब, पाउजेब जौन दे रहे, क्यों दे रहा है गौना भरे में, क्यों दे रहा है ना? चला जाए जाओ का सब छोड़ा वाला लगावत हूँ फोन। आधा किलो दे। अब भाई जमाना में क्यों खरीद के दिखा दे मन से दू सब। अरे अब का ढेर के मारा बागे। फोन में नहीं लागत है। अरे सब प्लान बनाए के भेजा। कहाँ से लागे, कहाँ से लागे, सब चीज तो सीखे पड़े के भेजे हो गया। अरे यार भैया, तू ना समझत हा बात हमार। का समझी, का हम आप समझे के, हमारे तो वहाँ तब तो ना समझा। एक चीज बता देते हैं, आज तो हम चला जाता है, लेकिन हम फिर आओ, कौन सी फिर हम मिलब, जब तक मिलब ना तब तक एक बात कुछ कई दिन भाग रही है। भागा, जितना भागत हो। भागी है कहाँ? दो चार दिन देखत है, कर लेंगे, ठीक है ना, औरो व्यवस्था है, जब वही पुतारू हाथ देखा भैया, उ सब जिन करा। सब होए का, केहू बहन बिटिया ऐसे मार के भेज देबे। ई जान ले, पानी के बूंद न बचे पाई, हमसे एकर लिख लिया तू, चाहे जा। चल, चलाओ, चली। पानी वानी लेता है, पी ले। पानी न पिए, पानी वही दिन पिए जो दिन फैसला हुई है। चलाओ। खुश रहो। माई। भैया। ये सब धमकी दे के जाता है। जाए धमकी दे के, हम धमकी में ना डेराई। हाँ। हाँ, जे हमरे नालायक बात का करे धमकी दे के, देखा जितना सही जाए बेटा उतना सही। अरे कब आखर बोले है, जौन जौन बोल दे ना भाई, हाँ, मतलब जैसे बोलत रहे ना, हम बर्दाश्त कर, यही हरामखोर कुत्ता गलतिया नहीं, आज हम जैसे बोल के चला गए ना, इतना बर्दाश्त करे वाला ना रहे। दुनिया मेहरारू मन से धूम झगड़ा होत, समझ गए मार पीट होता, जौनी रकम में बहकत हाँ। जौनी जौनी तरह से बोल के जाता है ना, हम इतने में दिखा दी तो भाईयन का हम। लेकिन बस वह रिश्तेदारिया, यही तनिक हमारा हाथ दबाना है कि हमारा नालायक बा, समझू? और का? नहीं ते का बोल के जाते? चला, जाए द्या, बैठे तू खटिया पर। इनका सबे का दिखा दी ताजे इनका सबका। कहत ही? हाँ। हाथों हाथों काहे ना मिलाया हमसे? हाथ न मिलाओ, हाथ मिलउबे न करब, हाथ मिलाओ, हमसे अखाड़ा मिला ले हाथ। अरे झगड़ा लड़ाई अपनी जगह है, मान ला वहीं चाहिए फिर। ठीक है, जैसे तोहका समझ पर है। आज हमका दिखा दी कि हम का चीज है, आज दिखा दी तो। थकाई लग गए, बैठा। कहाँ गई अम्मा? बैठब ना, बैठब वही दिन, जो दिन उनसे भेंट कर ले, वही दिन बैठब। नहीं बैठबो ना। ये जाल। का भा? का भा? भा का? चोर हो गए, चोर, भागेन घर चोर। बोले के ना कुछ। का बचा है, सब कुछ तो बोल रहे हैं। रहन नहीं? सब रहन, वो ना रहन जीजा, भाग गए घर से। कुछ नहीं हो गए घर छोड़ के? फोन लगवाए, पता लगता ही ना रहा फोन में। डर के मारा भाग लेहन, घर छोड़ देहन। ऐसे करत हैं हमेशा ही। वो कहन कि चली विदाई लिया आई। के कही, उनके बाबू? आवे ना। कौन मुंह लगाए कि अइहें, आवे तो हम उनका झौंसब। नहीं, हम कहे विदाई के चक्कर में ना रहा। आज जब जाए तक एक दाई फाइनल हो, का वा विदाई? कुल घर ऐसे जैसे चोर है, ये बोलबे ना बोले, उनका बता दे कि मिला ले हमती, नहीं तो वो डंडा तो मारे यहाँ मेरे नतनी का, मिला ले हमती डंडा, भाई आओ चला ले, लंडा दिखा दी उनका कैसे हो। हमरे हियाँ उनका मुसरे से मारे, वो तो डंडा से मारे यहाँ। अब दामाद ना रह गए न बोए, जो तरह बिटिया के हमरे मारे यहाँ। ये जान ले कि अब हम जान ले दुल्हन कुछ कात ना बनता, हम गुस्सा के मारे ये जान ले भाई अपने आप को मार लगा ले, मगर जान ले कि अब का कही है। अपने आप को लगा के का करब्या? वही मनऊ बच जाई। वो नहीं सब एक फूंक देख रहन बर जातिन। अरे आवे अबे ऐसे थोड़ी। हाँ, तो रह जाइए फिर, रह दे साल 6 महीने पर ही रह दिया। हम कहे 2-3 दिन देखत ही ना, आगे वो दूसरो व्यवस्था है, जिन सोचा कि का बा? नहीं, अब आज के बाद हम पानी न पियब घरे में। तब कहाँ पीबे? तू घरे में कब पे हा तू पानी? बहरवा तो का दूसरे के दुआरे के पानी, दूसरे के हाथ के खाना बहुत मीठा था ना। गरमान हा वहीं कहीं पानी। वो क्यों कुछ कह दे बुढ़ाई दा तो रह जाबे फिर। और जौन जात है दिनेश निपोरी खिया, जनते ना उनका आदत। 2 दिन पकौड़ी खाए के सब निकाल लेंगे, जितना खतवा में बा, जेबिया में जितना रहे। वही बिना जाबे कर दिन उहे गाँव आवे। हाँ। बहुत चालाक है, कितना मने कैसे चूक के बहा दी सब पैसा खाए खाए। जान लेंगे पेंशन कब आए ना, ओकरे 2 दिन पहले तोहका खवाई। अब जाए जी ना, बताए देता ही। ऐसा बात बता देंगे ना, तू लई जाके दे देबे पिघल के। एक बार जैसे कर जात है दुआरे दौड़त तुरंत है, हाँ, दौड़ी है ना। हाँ, तो लालच यह है, तो हम असुइया ना महकत गए ओका, वो रुपया महकत गया है। अब जाया जिन, आज के बाद बताए देत ही। 1 किलो बेसन लाए लेइहैं, एक हफ्ता खवाई, 40 रुपये के बेसन में चला, 40,000 गंवावा। अरे न 40,000 जे, 10-20 हजार जे, तब अरे दइ देइहैं इनका, तू ना जनतू, बहुत हाँकत हन मेहरारू रारू पा। कैसे दे? हम देखे नाहीं तोहका दूसरे के मेहरारू से बतलात। बहुत मिठऊ मिठऊ। घरे के मांगा खर्चा तो कहिए पे देहे रहे, ओकर जे अरे दइ देइहैं, हम जानत ही इनका आदत है ना। चलो ठीक है। हाँ तो जाबो जिन, जौन खा को बतावा करा, घरे माग बने। हाँ तो सब में तो बनू जाए, चाहे जान ले यूं गड़बड़ा। ज्यादा तीन पाँच जिन बताओ। हाँ, तो हम तोहार आदत ना जानत ही। का जानता, का जानता? बतलाए के पाई जा तू, पैसा ना सब कुछ दे देबे। केहू को होका मोका दे दे 100-50 टका। कौन होका मोका? का हुआ भर्ती यहाँ के? एक चीज बतावत है, उनका पता लगावत रहा, उनका पता लगावत रहा, जान ले अब खून सवार है मेरे। पता लगाओ। अरे, उ तो पता लगबे करे। ये जान ले, हम तनी घूमिए गाँव। कहाँ, कहाँ गाँव? बैठा, अबे आए हा, थका हा, बतावत हा। अम्मा हो, या गाँव जात हा फिर। का भा गाँव ना, घरा का भा है? सब अंदर काम करता है, कम से कम घरत बैठा रहा। एक पैसा नहीं दे, एक पैसा नहीं दे, कतो रख के मन आन करे जाते, बहुत बड़ा चाही आदमी यार। कहाँ मन आन, घरा ही बैठा रहा, कुकुर हिलत जात घरा तक का। अरे माँ उतना नहीं। अउबे करिहें का, काम करिहें कि नहीं, यहीं है, बतावत हा। जाई तनी 10 मिनट घूम। बैठा रहा, कतौ जिन जा, बहुत ज्यादा गाँव घूमबे, फंसा देंगे, केहू हो जावे होश में। तू जान ले, हमरे घर में दुश्मन है। रहाइश ना है, बिना बोले बतलाए तू हूँ।